अब ये समझ लो, इस गांव में आए हो ना, हाँ, 20 का डिमांड मत रखना। हम 4 लाख का जुर्माना ठोकेंगे, 50 के नीचे बात मत करना। बहुत बड़ा घर दिख रहा है, इसके अंदर चलना है। ठीक है। भगवान दुइ दिन बाद घाम करे हैं, तकिए खोलत हैं, मूनत हैं। हमार गेहूं दुइ दिन होइगे डाले, झुरातइ नाहीं ना। खूब जोर से घाम कइ दे भगवान, झुराए जाए लहजे देरी में, लेकिन बदरी होइ जात है, का झुराए? या देखा, कथरी उथरी डाल दीन ही, गील भा इहो ना झुरात है। अरे बाप हो, जवन घाम है, एकदम बजरासन चटकत है। इतना गरमात है, चली अच्छा पंखा चलाई देखी। अरे, काहे चलत नाहीं पंखवा? हो देखा, अबे संझा के हम कटिया एकर जोड़वाए, फिर छटक गवा। अब बार बार ननकऊ के लगे हम जाए, का सोचिहीं, बार बार कहिहीं दौड़ी आवत में का। उनका भगवती गाड़ू कहे रहे, अबकी आवे कनेक्शन ले ली, लेकिन कनेक्शन लिहन ना, ये कटिया डाल डाल काम चलवावे। जाए देखी कहाँ गए छुटकऊ। चली पिया, बहुत घाम होइ गया है। हे, ले पियो रे, तो चल, कहाँ मुर भागत गया? हे, उठ, भाग, बोलत है। हे, उठ रे, उठ। हाँ, उठ, पियो, पानी पियो। अरे? अच्छा, आओ, आओ, मुर आओ, मुर आओ, पानी पियो, तुमने गाना सुनाता, हियाँ आओ। जवन आजकल होत बा, हियाँ आओ रे, हे, चल। हे, ताई उठ रे, मुसान ये के, हट, हट, चल पियो। अच्छा, गाना सुनबे तब पीबे? चल, चल, ठीक, ठीक, ले। ले, तोने गाना सुनाओ, तो बढ़िया नंबर एक गाना सुनाओ, हाँ, सुन ले। हे, अच्छा, गाना सुन जो, तब पिए जाबू ना? हाँ, ठीक है। अब न चिरैया उड़ी, ड्रोन उड़े वाला बा। भौजी, सुनत रहू? अब न चिरैया उड़ी, ड्रोन उड़े वाला बा। भौजी आपन, भौजी आपन घर बचावा, चोरवे लूटे वाला बा। भौजी, ए भौजी, चाची, ना सुनती है। सोनू इतना बढ़िया जगह, ये रे, चल, चल, चल। भागत यह, केस भौजी? का छुटकऊ? पी ले जा महारानी। भैया। का भौजी? जवन लगाए रहा कटिवा ना, हाँ। उ कान के छटक गवा। इनका रोज रोज नौटंकी ही रहा था। कैसन कान कैसन लगाए रहा? भौजी, लगिया सही से लगाए रहे, लेकिन जब नाय लगी तो हमार कौन गलती है? का छुटकऊ, तू मजाक करत का है? मजाक हम करता ही भौजी? चला देख ले एक बार फिर। फिर चली लगाए लगी है? अरे चला देख ले, जानता बहुत गरमत है, आज घाम भा है, बहुत गरमत बा। तू चला, हम आवत ही, चला। आया लेकिन जल्दी से आया। चला, हम आवत ही। घरे रहो, कतौ जाओ जिन। आवा हल्दी। इनका रोज तारा ही गिरा रहा था, जब देखा तब। चली चौकी न उतार। ए मुनक्का, या पानी रखे बाटी, पी लहू, अब हम चलत ही, जाती भौजी सेवा में, हाँ? घर दुआर देखे रहू, आवत ही। लग गई है हमार। चली जाई। हाँ, चलो, आसा तो है, लेकिन हमें लगा गाड़ी ना का हो बुढ़ई, कहाँ? भाई, जाती भौजी के हम लग्गी लगा। भौजी नहीं, आज ना, उनका तार छटक गया, तो लगा जोड़ाई। चेकिंग बहुत तेज चलता है, जानता, बहुत तगड़ा, कौनो खोद नहीं पकड़ा जाए, बहुत तगड़ा जेल हो जाए। चेकिंग चलता है? हाँ, आराम से आ जा। अबे हाँ, जा। रतिये मारेन पतन के इनके का। हाँ, जा। अरे यार, जाती देख के आवत है फिर। हम देखत है सब जुड़ी है तार, लेकिन हमारा ही रोज रोज कैसे छटक जात है। रोज झमेला लाग है, रोज रोज हमार छटकिन जात है। उनका बुलाए बुलाए लेके आई थी, अच्छा ना लागत। अबे तक दिखात ना है, हम कहेन आवत है तुरंत ही। हल्दी अउतन ना तो भाई चिकन पिकिन वाले आई जइहीं। कहाँ रह गिरा छुटकऊ? अरे भौजी, हम आवत रहे, हमके अपने मुनक्का के समझावत रहे। हे भौजी हो, ना छिमका पोकाई तो तब खोद देत हम। हटता तू, इतना मजाक करत है भैया। अच्छा, तो कहाँ पोकाई तब खोद दे ऊपर जाके। अरे भगता, कहाँ से शर्म ना आला, तू मजाक करत है, इस भौजी मजाक करे के चाहे। खोदा हल्दी जल्दी से लग गया। भौजी, भौजी, तोहार वाला ही हटई? ये वाला हटई, ये वाला? हाँ, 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 यही हटे रोज ये जो लंबा का है नहीं? हाँ, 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 लगावा, लगावा। देखा सही जात बा? अरे, अब जैसे रोज लगावत रहा, लगा दे देता। अरे, तू देखत रहा, तू देखत रहा ना, पकड़त बा सही से नहीं। देखू, देखू, जुड़त बा ना? अरे, हट तो देवरा, तू जहाँ ना तहाँ मजाक करे लागत भौजी, करंट मार तो का करी? अरे, करंट मारत है। और का? ला, लगाई तही सही से, देखे, बची रहू रचिए, समरी रहू। जहाँ ना तहाँ मजाक करे लागत है। होई गया तोहार, होई गया। होई गयो ना? हाँ, जा देखिए घरे लाइट हो गया, आई गई होए। जा, जाते हो घरे, हाँ? ठीक है। आप एकदम जान ला खाए बिन मर जाब, का बताई। अब हम डायरी ना हेरे मिलत, यह का जनी कहाँ चली गई। अबे तैयारो ना, विधायक ना पता बाड़, सारा डायरिया कहाँ रखे बा? कैसे होई गए आज, एकदम लागत है फिर आज खाना ना मिले। अरे मड़हिया में ना दिखात है। सारा उहा उदब जाके बैठा बाटेन। ई सार का, अबे विधायका! डायरिया हौदवा धइक बैठा बाटे। ये राम, इतना टाइम होइ गया आज पूरा। रामदेव होइ गया बा काई? ई तरह का करता है? विधायका? रे विधायका! ओ देखा, रामदेव का अम्मा होइ गई हैं। ससुर नहीं के, डायरी तू यहाँ हौदब धक बैठा है, कब से हुआँ हेरत है तोका हम। चला के बाग नहीं, नहीं खाए भी नहीं, एको बनी नहीं है कुछ। चला भाई, ये देखत रहे कैसे जुड़ा था, कैसे छटका था। अच्छा, एका जान ल, केउ जान न पावे, हम तू फर्जी लाइनमैन जेई यही। और का? हम तोका जेई बनवइया रहे, लेकिन ई तोहार जोड़े कनेक्शन चक्कर में अब तू लाइनमैन नहीं रहबे। हम लाइनमैन, तू जेई रहबे? हाँ। साहेब वाला? हाँ, डायरी उठावा एकदम, चला पहले तैयार होइ लेई तो, हाँ? जा, हम ऐसे चलबे। हाँ, एका जान ला, हुआँ एका कनेक्शन जिन जोड़ा। ना जान ला तू। हियाँ ट्राई कइली रच के। हाँ। जा, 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 तू तो हम आवत है तैयार जल्दी जा। एकदम देखा बस। Yes, all the best. Yes. अरे अम्मा तैयार भऊ तू? अरे भैया, हम ऐसे चलब एकदम। चला, देखी थे। भैया, वो का भा? तो का, बार बार बताओ, खोए। जा भाग के ले ओका। जा तू दूंगा दांते कटी है तारो। तोहार ये चौवाल रहे पकड़ा जाब, हमका एकदम पक्का मालूम है। तू पकड़ा देबे हमका। एका जान लो पूरा गाँव में, अपने गाँव तो चोरी ना करे क्या है, दूसरे गाँव चला, फलाने, कम से कम 10 किलोमीटर दूर, जना जान न पाओ। ई सेकंड चालू कर दी का? ना, अरे यार, हियाँ मार खाई जाए, सब जाना थे इनके फलनवा सारे चोर हैं गाँव का। चला, चला। चला, ई रिक्शा पकड़ी, ओकरे बाद दूसरे गाँव चली। चेता है, आराम से आना सही से। अब पहुँचते ही ना, धनाधन घर में घुसुड़ जाना। चला। ठीक है, भाना भान, कोई समझ ना पाए कौन आया। जल्दी आओ, भाना भान, यहाँ चेक करो, यहाँ चेक करो, भर, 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 भाना, पूरे चेक करो। अरे साहेब, साहेब के यहाँ तू सब? शांत रहो तुम, छोटे लोग हमसे बात नहीं कर सकते हो। अरे हमरे घर में का करता है साहेब, हमरे घर में का करता है साहेब? अरे हटो, हटो, तुम लोग हटो, हटो। अरे, अरे। सर जी देखा, ये गोबर गैस वाला लाइट इस्तेमाल करत है। सब तुम्हारे नाम पर 1 लाख रुपए जुर्माना, 20 साल की जेल तुमको कराएंगे। साहेब, कितना दे दिया? तुम शांत रहो, जमीन पे हगने वाले आदमी, हमसे बात करने के लायक हो तुम? साहब, कर रहे हो? लिखा, लिखा, लिखा। हाँ, बोलो। लिखा। इनका नाम का है, नाम? अनुराग। अनुराग, इन्हीं नाम है ना? हाँ। और क्या क्या जला रहे हैं? अरे साहब, ई देखे और एक तार देखे, छोट के इतना ही बड़ा रहा है। अरे साहेब, ई करीबा मोबिल है साहेब। यार विधायक, मरवाओगे का तू? ठीक है, और इनके घर में क्या क्या जल रहा था? क्या देख के साहेब, देखा, दुई लालटेन, पता न कौन वाली लालटेन रही है, पर जलत रही है। चुप रहो तुम, शांत रहो, हमसे बात नहीं कर सकते, हम बड़े लोग हैं ना। चुप, शांत एकदम बैठो। इस घर में चेक करो भन्न से तो, पूरे एकदम छान मारो। आज तुमको मैं 1 लाख का जुर्माना, अगर 20 साल की जेल नहीं करा, बता दे। साहेब, कितना बजे? पूरा, पूरा एक एक घर चेक करो, कोना कोना। हाँ, आ जाओ अंदर। ये का करता हमें घर में? साहेब, इहूँ उहे हाल बा। बात नहीं कर सकते। साहेब, इहूँ उहे हाल बा। क्या हुआ है इसमें? अरे का कहते नहीं, मैं कम से कम 80,000 बतावत ही, 80,000 चालान करा इनकर। कनेक्शन है ये नहीं भैया। लाइट चोरी करते हो, बिजली अंडरग्राउंड मारे हो तुम, हमको बता। आज तक हम कौनो कनेक्शन कराए ना है। कैसे? विधायक कहाँ लाए? तुमको इसके लिए 20 लाख का फाइन लगेगा। हाँ, वो तो है। कनेक्शन क्यों नहीं कराए? काहे ना अंधेरे में क्यों रहते थे, बताओ? तुमको फाइन देना पड़ेगा 5 लाख का, और 20 साल की इसको जेल करवा देंगे। हाँ सर जी, हाँ। साहब, पैसे है ही ना, कनेक्शन का कराउब हम? लालटेन जलाए कौन सा काम करी थी? हाँ, ठीक है, ठीक है, हम बगल देखते हैं, चला देखा। अरे इनका साहेब, अरे अरे हटो यार, तुम लोग यहाँ तुम छोटे लोगों से बात नहीं कर सकते। काम करो अपना। तो बातें हम बता काम करो यार, साहब। सारे पता न का करवासा, हाँ। रे ससुरे, पागल आ सारे। जल्दी जाओ। या विधायक, तू हमका मरवाई देबे का कौनो, ओकरे घरे में कनेक्शन नहीं, तू यहाँ नहीं साहेब, रहा कुछ। का रहा? चाहे वो कीड़ा केचुले रहा। अरे कीड़ा केचुल, देख के चला करा। ये तो हम ओका बहाना बताए भागे ना, तो भाई पुलिस बुला लेते, घर है हम तू जेल। खाए भी नहीं, एकदम चला, दूसरे के देखा, भाग के चला। अब देखा, चलो। इस घर में भनाभन छापा मारो उधर। और ये बाप, सीधा सीधा बाईपास चल। महाराज, देखा। इतना मोट केबल देखा। ओ तेरी, भना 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 बुलाओ, सब चेक करो एकदम कोना कोना, खटिया पलट दो, खटिया के नीचे सप्लाई होगी इसका, एकदम देखो तो। हाँ बुलाओ। अरे लड़का चड्ढी नहीं छूना भाई। खटिया देखो यार तुम अंदर अंदर। ए, कौन है घर में? बाहर निकलो तो। ए, भाभी, मोटी देखो। अरे, क्या हो? अरे भौजी। का भवा? इतना बड़ा सप्लाई तुम चला रहे हो बाईपास। किसके नाम है ये? कनेक्शन किसके नाम है? कनेक्शन केके नाम? कनेक्शन तो लीने ना है। फंसी यहाँ भौजी। अब बताओ, इसमें लगेगा आपको 12 साल हो गए आपके गांव में कनेक्शन आए हुए। आपको कम, हाँ, और देखो। अरे, 12 साल हमका खुदे ना आए भवा, 12 साल बतावत अबे हमको नहीं पता है, हम आपको कम से कम का हेरत हा घर में, निकल गया पहले बहरवा। हमसे बात करो आप, हमसे बात। आपको पूरा एकदम फाइन देना पड़ेगा। विधायक भना भन चेक करते रहो, तुम यहाँ क्यों खड़े हो भाई? अब बताओ हम आपके साथ क्या कर सकते हैं? आपको तो फाइन, हाँ। चाइना से लालटेन मंगाई हो तुम, इतना बल्ब लगता है चाइना, मालूम नहीं तुमको। अरे चाइनीज बल्ब, लालटेन ही पुराना। अरे लालटेन पुराना है, का हुआ हेरेगा? और साहब, करिया ही बल्ब रख के दिखा दो। ओ दीदी, कौन सी काली बल्ब है? एलईडी है क्या वो? अरे इतना पैसा थोड़ी ना लागत है। देखो, आपका पूरा एकदम फाइन देना पड़ेगा, पूरा सब चीज। अब हम आपके साथ क्या कर सकते हैं? अरे साहेब, हमरे घरे केहू है ना। साहेब। दिन में लाइट जला रही हो। अरे मोबाइल फ्लैश से आता है। इसमें तो बहुत ज्यादा बिल आता होगा। अरे फ्लैश से तो चार्ज में ना चुकतू का भौजी? हाँ, अब बताओ। अरे साहेब, कहा थे हमरे घरे केहू है ना, जितना कम हो जा हला बला उतना कह दे। आप कहाँ रहते हैं? बाहर हम कमाते हैं। अरे तब तो हम पूरा मैटर सॉल्व कर, लाइनमैन बाहर आ जाओ, जाने दो। अपना नंबर बोल दो बस तुम। नंबर? हाँ बोलो। लिखे। कान में बताई दे। हम फोन करेंगे, तुम्हारा सब सॉल्व कर देंगे, ठीक है? फोन उठाना। लाइनमैन चलो, हो गया मेरा काम। आते जाओ। वही तो बा। हे भैया, कहा थे इतना पैसा सही से लेही? का दुहू? ओ हमार नंबर मांग लेहन। अरे वो तो जेई है, मेन तो हम आई, हम कट पिट करी थी। अच्छा, हम तो जानते ना रे भैया। उनका नंबर दे दू का? कहन नंबर वो दे दे, अच्छा। कट पिट कइ देबई। हमार लिख ले, हम आउ कट पिट जोड़ई। बोला। ठीक है, 89604842। 4842? हाँ, बस जेई से है बताए। चला ठीक है। अब भौजी बताऊ जरूर। हाँ ठीक है, बताऊ। सेवा हो रही। हाँ। अकेला वो ना लिया जाओ, ठीक है, ठीक है। अरे जल्दी चलो यार, तुम एक वहाँ टाइम कितना लगा दिए। ई बतावा, हुआँ पैसा कमाई ले रहत, काहे तू रिश्ता नाता देखे लागे? अरे नहीं यार, रिश्ता नातक ना है। अब देखा मेहरारू जात कहाँ अकेला जाए, कोई मया आइए, दया आइए का जान। हमार चलत हम 20,000 से कैश ले ले। 20,000 कैश, अपना नंबर तो नहीं दिए ना? हमका तोरे पर ना भरोसा है। हम ओमे खाइए ना। गद्दारी जिन क्या हमारे साथ? नहीं साहब, चला। हाँ, 1000 ले चला। भागो जल्दी, इसके घर में देखो पूरा सप्लाई चल रहा होगा। ओ तेरी, ए, कौन है घर में? बाहर निकलो। ए, जल्दी निकलो घर से बाहर। ये तेरी, इतना सप्लाई चल रहा है। साहेब बोल रहे, तुम हमसे बात करने लायक हो? विधायक, पूरा भना भन लाइन चेक करो तो लाइनमैन। तुम्हारे नाम का 20-20 एप्लीकेशन हमारे यहाँ पड़ा हुआ है, तुम लाइन चोरी करते हो? नहीं साहब, चोरी नहीं ऐसे कैसे रे? बात मत करो, जमीन पे हगने वाले इंसान तुम हो, हमसे साहब से बात करोगे? जुर्माना नहीं ठुकवाए तो बताना हमको। नहीं साहेब, नहीं, चोरी नहीं करी साहेब। ऐसे कैसे नहीं चोरी किए हो, बता रहे हो हमको? नहीं साहेब। तुम उधर खड़े हो जाओ, बास मार रहे, साहब के पास आओगे, सेंट मार के आए हुए हैं। विधायक, लाइनमैन। नहीं करी साहेब। ए, बात मत करो, जमीन पे रेंगने वाले इंसान तुम हो, हमसे साहब से बात करोगे? तुम्हारे नाम का तो हम इतना वारंट काट देंगे, इतना वारंट काट देंगे, तुमको नानी नहीं याद दिलाए तो हमको बताना तुम, ये समझ लो। अरे विधायक, लाइनमैन, ये कहाँ घुसुड़ जाता है, दिखाई नहीं देता है। देखो कितना सप्लाई तुम बाहर से चलाए हुए हो, ये देखो इतना मकड़ी की जाला बना दिए हो, ऐसे कोई कनेक्शन कराता है? साहेब कुछ ना बाटे, मैं चोरी नहीं करे साहेब। ओहो, धराधर गंगा में तैर। ओ देखो, ये मालूम है 50 वाट का बल्ब इसमें लगता है, कितना करंट खाता होगा, एक जैसे झालर घूमता है। और चेक करो, पूरा घर चेक करो, पूरा घर चेक करो। अरे यार, ये चुरा ले भाई, पकड़ा जाबे, एक था दूसरा और कुछ देखा जा। तुमको तो हम इधर जेल नहीं करवाए, बता, 20 लाख का जुर्माना तुम्हारे ऊपर ठुकवाएंगे। नहीं समझ साहब, नहीं। अरे नहीं, गरीब बनाइए साहब। चुप रहो, हमसे बात करने आए हो तुम यार, गरीब आदमी हो। अब तुम्हारे नाम तो हम समझ लो, तुमको हम उल्टा लटकवा देंगे। नहीं साहब, माफ कर दे साहब। विधायक, लाइनमैन, कहाँ घुसुड़ जाते हो यार तुम? क्या हुआ? साहेब, एकरे घर में 10 किलो दाल। अरे, यहाँ लाइट चेक कर रहे हो, दाल के पीछे मत पड़ो यार तुम। साला हम तुम नून रोटी खाते हैं, नून रोटी खाने दो, ये दाल खा रहे थे। ओ तेरी, बनाते हो दाल, तुम्हारे दरवाजे पे इतनी दाल है, घर में इतनी, इसका केबल। ओ तेरी, सप्लाई कहाँ पे आ रही है? देखो, चेक करो तुम, अंडरग्राउंड। My God, इधर से आई बा। तीन तरफ से लाइन आया हुआ है। वो सौर ऊर्जा लगाए, ओकरे हटाई। सौर ऊर्जा को सप्लाई दे रहा है लाइट से, सौर ऊर्जा को सप्लाई दे रहा है ये। इसका मतलब साला तुम्हारे दरवाजे धूप इसीलिए रहता है। अंदर जाके देखो और पकड़ो, पूरा एकदम शिनाख्त निकालो भना भन। साहेब, देखो साहेब। क्या देखें? तुम हमसे बात करने लायक नहीं हो। तुम लाइनमैन से हमारे बात करो, हम चेक कर। लाइनमैन, इधर आओ तो। अब इनसे तुम बात करो ले जाके अकेले में। चलो, हाँ। अंदर आओ। हम अंदर देख साहेब, कुछ देख लें साहेब। अरे, मैं क्या देख लूँ? जइया, मेरा मालिक बहुत हरामखोर है, 72 मर्डर किया है। ज्यादा बोलबे, तुहूँ के मार दे, 73 मर्डर हो जाए। साहेब, कुछ जुगाड़ लगाई दे, कुछ गुंजाइश बा? हाँ, अब जहाँ 4 लाख में मैटर तोहार हो, चला 20 दे दे, सुलझवा देते हैं। हो जाए साहेब? हाँ, 20 दे दे। ठीक साहेब, ठीक। और हाँ, एका केहू बताया जिन, जा। हाँ, हाँ, ठीक साहेब, ठीक, ठीक। आओ इधर आओ, बाहर निकलो। साहेब, 20 है। 20 है? हाँ साहेब। गिने है? हाँ, हाँ। थूक लगाए कि कैसे? इनसे गिने साहेब। नहीं गिने, देखी। नहीं साहेब, भैया मऊक मार दे, 73 मर्डर हो, अभी 74 लग जाए हमारा। नहीं बस कर जाए। समझ गए, बहुत ईमानदार आदमी है। साहेब, कुछ होए तो ना साहेब? नहीं, हम सब सुलझा लेब एकदम। ठीक है। साहेब, देखिए, कुछ हो नहीं पावे। हाँ, हाँ। साहेब समझाए देंगे। अरे साहब। तुम जाओ। विधायक। जाओ यार तुम। लाइनमैन, क्या कर रहे हो? इनसे खुसुर फुसुर नहीं करेंगे। अरे नहीं साहब। बात हुआ इनसे ना? ना, हाँ सर जी, सब बात हुआ। और तुम जो जमीन के नीचे तार गाड़े हो ना, कल इसके यहाँ कल पुलिस आएगी। हाँ, ठीक है। नहीं साहब। हम चलते हैं, तुम्हारा काम हो जाएगा। अरे हम बाटी डरा जिन। समझे, तुम्हारा काम हो जाएगा, ठीक है? ठीक साहब। हाँ। पूरा काम हुआ ना? कितना काम हुआ? आलू गायब। ए, ए, रुका, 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 रुका। अब क्या हुआ? तुम हमारे पीछे से हमको बुलाओगे, जेई को बुलाओगे? टॉर्चर मत करो मेरे सर को। हम एकदम भैया, कल आधा किलो आलू लेके आ रहे, बाजार से आलू गायब बा। रुका, बोले चेक कर। आलू? अरे हम नहीं लिए हैं भाई, काहे खोल रहे हो यार? हम नहीं लिए। अरे साहब, नहीं ले आए यार। आलू, हम लोग आलू, लाइनमैन है यार। नहीं ले आए यार। चेक करो। ई का? हाँ? ये यार खराब कर दोगे। जाओ लेके जाओ तुम यार। ये बहुत, ये पहले चोरी करता था, अब इसको लाइनमैन बनाया, अब 20,000 रुपए पाते हो, फिर भी चोरी करता है यार। यार विधायक, तू हमको मरवाओगे? मरवाओगे? काहे मारा था साहेब? सबके सामने हमारी चड्ढी उतरवा दी है यार तू। अरे साहेब, हम थोड़ी कह रहे उतार देन का। आलू कहाँ चुराया का बतावा तू? साहेब, अपने घरे रही ना, मेन बात ई है। अरे यार, लेकिन पकड़ाई जाए तो भाई 20,000 रुपये वही वाला फटा ना, दलियो में भर लेता। अब चला साहेब। आगे देखो दूसरे गांव में। अभी समझ लो, इस गांव में आए हो ना, 20 का डिमांड मत रखना। हम 4 लाख का जुर्माना ठोकेंगे, 50 के नीचे बात मत करना। बहुत बड़ा घर दिख रहा है, इसके अंदर चलना है। ठीक है साहेब। ठीक है, चलो। अरे, तुम एक अधिकारी के ऊपर हाथ उठाते हो? तुमको तो हम 20 लाख का जुर्माना ठोकेंगे। तुम्हारा लाइन एकदम सप्लाई उल्टा चला रहे, एक से एक कलर बिलर लगवा लिए हो। नाम बताओ अपना, तुम कौन हो, हमको बता रहे हो? नाम बताओ अपना। झुल्लुर पटेल जेई। झुल्लुर पटेल? जेई, बझाई गए आज का यार। अरे ऐसे कैसे निकल चला? निकल चला। फंसा गए। कहाँ? अरे कतहूँ नहीं भैया। कौने? तुम जेई हो? हाँ। हम लेई हैं। लेई हैं। हाँ, लेई। तुमसे ऊपर बड़े अधिकारी हैं। तुमको हम जेल करवा देंगे। तुम अपने साहब पे हाथ उठाते हो? लेई कौन अधिकारी? लेई बहुत बड़े अधिकारी होते हैं। तुम क्या जानो, अभी नई ज्वाइनिंग की हो ना। हम खड़े हैं, बात करो तुम। एक सेकंड, रह गया। लगाओ फोनो ना, निकल ली ना, धाई की ऊ कनानान कनना जाब ना। अरे तुम रुको, हम संभाल ले, लेई बता दिए है ना। हाँ साहब। सब टेंशन मत लो। हमें कह रहे हैं बिजली विभाग से जेई भी हमसे, मतलब जेई साहब से कोनो बड़ा अधिकारी होई लागेन का? का बात करता है? फराडिया? अरे अरे, हम सोचे कि नई कौनो भर्ती उर्ती निकली है कि ना। ठीक, ठीक, ठीक। चला नहीं, अब पकड़ा। बात किए ना, हम तुम्हारे स्टाफ के आदमी हैं। अब यार, अपना बात करे लखनऊ, जानता है? अपने स्टाफ से हाथ उठाते हो, ऐसे कोई बात करे, तो बताएं कि वो नई नई भर्ती निकली है। हाँ, वही तो। ठीक है? हाँ। तो आपसे बड़े हैं। आवर के चाय पानी नहीं, हम लोग तुम्हारे जैसा घर घर जाके चाय पानी, हम चौराहे पे पी के आते हैं। अरे, जा रे। स्टाफ के आदमी है, दरवाजे। अरे, नहीं यार। भाई, जब स्टाफ के बोल रहे हैं, तो चाय नाश्ता कर लेते हैं। चाय नाश्ता ले, चाय ना, स्टाफ आए, इससे चला जाबे जेई साहब के दुआरे, जो अच्छी बात है। आइए, आइए, आइए। अरे महाराज जी, साहब। अरे, जा, जा। अरे साहब, जा, जा। अपना आओ। अरे साहब, अपना आओ। ए साहब, अपना आओ। अब नहीं आओ। हम सब सही बताओ। नहीं साहब। साहब, कितना दिन से फराडी काम करते हो? एको दिन तो नहीं साहब, अब गलती दिन हो गई, ना बीतल साहब। तो हम कहाँ कहाँ करे? कितना दिन करे? एकरे चलते पहली बार लगाए है काम पे, बस। जाला खाए भी ना, मरत ही मरे भी ना, एकदम जान ले। खाए नहीं है। पहले सुन, कितना लूट करे तू धन? कुछ ना, 1 रुपया ना, खाली एक जने खिए 20,000 रुपया पाए, यही बात है। 20,000? हमारे एरिया में आए के हमारे घरे दुआरे बता, 20,000। अरे नहीं भैया, अच्छा नहीं साहब, गलती हो गई साहब, अब कुछ ना। हम पुलिस बुलाई। अरे नहीं भैया, पुलिस के जिन बुलाओ बाबू, नहीं, पुलिस के जिन बुलाओ भैया। तू धन लूट करत है। नहीं। ये पैसा निकाल के दे, मेरे 5 दे दी, 5। का 5 रे? हम तो घूसखोर दिखाते हैं। 15 ले ले, हम सब 5 जाए। जो हम कहते हैं। 5 हो जाए हमार तो कम। पुलिस के तोहका तो नहीं भैया, पुलिस के हौलाद के चक्कर ना एरिया में। अरे हम सपने में ना पड़े, अरे बिजली वाला काम सपने में करवा। हाँ, सपन दूर दूर चप्पल चप्पल नजर ना आए। जात है रोजगारी खट ले भाई। मिल गए ना, दुर्गा पूजा लागत है, ओमे झाड़ू मार ले, लेकिन हम ना। फिर जान ले, फिर जमानत तोहार जब्त हो जाए। भाग, भाग, चल, चल, साहब। हमरे गाँव में इतनी बड़ी फराडगिरी, तनी काम दुई सोवई लागे, बतावा, का इन्हीं के यहाँ से आई? देखाई गया, मार मार तोहार सबके हम गोड़ हाथ तोड़ दी। पागल से, अरे। भैया रे नमस्ते, राम राम। ई कौन फल है, तो सब बतावत जाया। अगर हमार सबका वीडियो अच्छा लागे तो भैया रे, लाइक सब्सक्राइब जरूर किया, लाइक जरूर किया, सब्सक्राइब जरूर किया, और दूर दूर तक फैलाया। तो भैया रे, ई सब आपके जागरूक करे खातिर ई वीडियो बनावा गा है, कोनो मतलब डिपार्ट के बदनाम करे खातिर ना। आजकल गांव में हाँ, हाँ, बहुत फराडगिरी होता है। फराडगिरी चलता है मीटर के ऊपर लेके। और आप सब ऐसा भरमावे में कौनो ना आवे, पूरी जांच पड़ताल के बाद फिर पैसा कौड़ी दे। और का? अगर जैसे घरे मेहरारू आ, तो आवत हैं फराडगिरी बन बन के, उनका सब मेहरारू को भाई ना समझ में आवत उतना। के अधिकारी आया है, के अधिकारी का कैसे आया है। ई वीडियो ओकरे मकसद से बनावा गा है कि केहू के भरमाए ना, पूरी जांच पड़ताल के बाद तब अपन फिर जब आप कनेक्शन लिए हैं तो चोरी करने की कोई जरूरत ही नहीं है। बिल्कुल, बिल्कुल। तो इसके लिए तो भाई साहब, हम नहीं है लाइनमैन, हमको बनाया गया है। हाँ, तो इनका बनावा गा है। ठीक। यह नाते भैया अपन आप जागरूक होए, शिक्षित होए। आप सब भी बन सकते हैं लाइनमैन। तो वीडियो को लाइक करिए, सब्सक्राइब करिए। जय राम जी की।